अच्छा ठीक है, ठीक है, अब हम तो सोची कि मैं ना आइबू। आज हम इतना खुश भएनी। बस दुखिया लइका तो फट करत है, बताओ तो का भाई का, दिमाग वैसे खराब है। पुष्पा, पुष्पा राज, साला केहू के पीछे नहीं भागेगा ये। पुष्पा, एक बात बताई? हाँ, बताओ। ई तो तू रगड़ा ऐसे ऐसे करत हो। अरे, गटई के मैल छोड़ाई था। अच्छा, ये तरह मैल छूट जाई? इस तरह मैल छूट जाता है। पुष्पा राज। अच्छा पुष्पा, इतना तेज चिल्ला तो है ही ना मारे। अरे यार, पुष्पा राज। पुष्पा। हाँ? ये गोंडा रेड्डी के हो? नहीं। तू ही हो? हम ही होई। का बुलाए रहे हो? गंधात का है यार? का गंधात है? का ना है? भाई, यहाँ गणेशनी कह के यहाँ। ये बात है। ये के हो? यार, ये इतना गंधौरा आदमी तो काम दे दिया। अरे ना कटे सकी, बताए दी थन हम। तुम तीन बारी मारे रहे, हम तो का मारे हैं। बहुत ज्यादा ना बना कर बना। एको बारी तो नहीं मारे, एक बारी। दोस्ती, दोस्ती तो का तब इनके मारा ना करो, तब इन्हें झूठे झूठे कहा था। हम नहीं मारे, हम तो कहा। हम मारे हैं। हम मारे हैं तब। नहीं, हम मारे हैं। तो कहीं नहीं बचा, हाँ? हम तो मारे रहे। हम भाई दुश्मनी हो गए। गाँव वाले जान पाए तो मनई बना दो। जा, जा। जा, नहीं बा। अरे यार, का घुप घप होत है यार? ज्यादा भंगार तो नाहीं तोड़े लाग, ज्यादा पाई। चली देखी पिछवा से यार। ई का बे? अरे चल जल्दी चल, बताई जल्दी। का भाई? अरे चल बे। अच्छा अंकित, हाँ? ये कब्बो नेपाल गए? नेपाल बहुत बार गए हैं। कई छुट्टी? अरे हम चली जाए। ये का हो? अजीत, फोन उठा तो। फोन ना उठा सकी तो। काहे? आराम के तनख्वाह पाओ तो का? अरे उठा ले यार। फोन ना उठा, हाथ का उठाई दी। उठा, उठा ले। सर, काहे इतना फोनवा लेट उठाए हो? अरे ऑफिस में रहन, मीटिंग में बिजी रहन। देख, मीटिंग चमकाए दियन, बिल्कुल लपलपा होइ गया एकदम। अरे सर, यहाँ कुल लहास मिला है, लहास। तू झूठ बोलत हो यार, नहीं के कसम खाए के बताओ कि लहास मिला है तो आई। कसम खाए के कही थे हम, चाहे जितने कसम खवाए ले जाए, हम दिल चीर के कही थन। अगर एको बात हमार गलत निकल जाए, तो हम इतने बड़े भगवान के कसम खाए के कही थन। का भैया? का भैया, का भैया? के मारिस? के मारिस? बतइबे तब तो जान पाइब। ये मारी नहीं है, ये नहीं। अरे तो के मारिस? बताओ, चल मारा जा, तो गोड़वा तो टूट जा। बप्पा। ए, नाज बप्पा मारी नहीं, बक। का भा? वहाँ का लटका? आवत हम, बता, बाजा बाजी। हाँ, तू बुलाई लियो, जानी थे बड़ा बजा बजा। रुका रहा, सबर करो। रुका रहा, रुका रहा। अरे, अरे। का भा? का भा? अरे यार, मछली मारे तो कत्ती हमें रोकत है ये। भैया इनके बजाओ, बजाओ। ई का करत हो? ई का करत हो तू? बजाओ, बजाओ तो कहे है। ले, उनके बजाओ, बजाओ कहे, निकल। ओकर का बजाओ, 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 तो मछली बाहर में नहीं निकल जाई है। तू हो भयो पगला एकदम से। हूँ एकदम ठेल दियो पनिये में। अरे राम झकोरा मारे झुलनी, कहीं साड़ी लहराई हो, झकोरा मारे झुलनी। सुनसान जंगल है यार। Nope. Nope. कवन मेर चलत है रे? खजाना के चक्कर में तो जान चला जाए। एक जगह फिर लिखा मिला। का है? बिल्कुल सीधे जाओ। बिल्कुल सीधे? हाँ, बिल्कुल सीधे। मतलब? पगलान हो का? बिल्कुल सीधा जाए क है। यहर वहर ना हुए करना, यहर ना वहर, बिल्कुल सीधा। आओ अभिजीत, आओ, आओ। रुक जा, रुक जा। अम्मा, ये दौड़ाए का है? हम तो कहीं कोनो जानवर वानवर देख लिए हैं। बहुत तेज रहा, बहुत तेज। ए, चला गए रे, चल अब की तूर ले रे, और सारे जेबिया में धइले, और लेके भाग चला जल्दी, जा तूर ले जा, हम पेशाब करिए, जा तूर ले, जल्दी जा। रुक जा, कौनो पेड़वा पे चढ़ा है, देखी तो। देखो, इन्हन का मना करो, नाहीं मानत है। त फिर चढ़ गए पेड़वा पर रे, तोरे माँ नीचे उतर। तोका हम मना किहे रहेन कि आज के बाद में पेड़वा पर ना चढ़े। काहे चढ़े रे? अरे सारे, हम तोका कह रहे ना, हम पेड़वा पर चढ़े, तू तो कहने बेल पत्तरी, तू ले तो ई बेल हुई, बेल लखाते तोका। नाहीं देखे। हाँ, तो यक्का समझाई दियो, तोरे दुई जन का। बेल देखाते, बेल देखाते, हैं? अब की देख लिया ना, उठा के पटक देब, फुलरवा बाहर होइ जाई तो हाँ। बहुत गुस्सा लागत है मालिक। केकरे ऊपर अबे? अपने दादा के ऊपर। ई का है? जौनपुर मान नमवा धराए दिनी संडास। अरे ना तो रहिया चला तो रहिया सब एक हाथ है, संडास कहाँ चले? वकर ते बुरा ना मान। अब पायखाना रखाए होते तब? मालिक और बुरा हो जाए। अरे यार, बहुत भूख लाग है यार, का होई अब? अरे पापड़ खाबे ते? हाँ। पापड़ खाबे? खाई लेब, जहाँ जहाँ मिल जाए। पापड़ झुरान झुरान बढ़िया बढ़िया पापड़ भाई ना, सुना है खा पापड़। अब कौन पापड़ खाबे? खाना खाब, हमें भूख लाग है। खा ले, भूख लाग हम नहीं खाबे। काहे नहीं खाबे? खाना खाबे। खाना खाबे तो मछली ना मिली, मेघा वाला गढ़ी देखे हो तो कहाँ से मछली मिली? सोच रहे ना आज मछली मिली, मछली खावा जाए। चम्मच चलो, चलिए, हम तो बड़े काज है। मैंने अपने घर वाले के ना जाओ, वो भी जाओ, बहू ना बितान 3 दिन तक खाली चौ चबाते घर में। अब पता लगी कि जो हुई खोजी तो कहते का हुई। अब हम तो कहते बल पूरा बुढ़ते चुप हो रहा था, कहा ये मेरे बात नहीं समझ में आया, अब का बताई? आहा। आई गयो। अरे यार, ई का भाई? का भाई, का चश्मा हो और का? अरे तो एक ठी। अरे पगला न का, एक खुलाई दिया। आई वाला? अरे दाहिनी हुए दना दन देखो, दना दन। अच्छा। हाँ। अरे ना। का भाई? पानी भर छता हुआ तो लदाई लियो। ये तो मिस्त्री मारा ना करो, पैसा से भी मतलब राखो, छतवत से ना है। मूड़ उड़ कुल फूट जाई। आह देख, पल्ला हइयो नाहीं है, ताला लटकाया है। तलावा देख के चोर वोर आवत नाहीं है।